ला बड़की जिज्जी, हाय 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 करे रहू, घासो निकल गए तोरे जोन्हरी के, और गोड़ाउ गवा। अब एमा लिया के बढ़िया से खाद ओद दे दे, जल्दी जल्दी तैयार हो जाए जोन्हरी, भूजे खाए लाए। ऐसा ही कहो चटकीला बहिनी, आओ हमार उतलैली करवाए दू, नाहीं तो हम लगत महीनन बिजी रही, एक ओरी घास जामत, एक ओरी फिर हम उपरते रह जाइत, गोड़ाऊ न पावत। तोहरे चलते हुई पायस चटकीला बहिनी। अरे भग तू बड़की जिज्जी, हमरे चलते का हुई पायस? हम तो तोहरे सथवा सथवा गोड़त है, तू इतना हिम्मत करे हो बतावा, 1 बीघा जोन्हरी बोई देहे हो। हम तो 2 दिन से आए तो निरवावे गोड़वावे, अगरे पहले तो है नहीं करत रहू कुल। ऐ का करी चटकीला बहिनी, गिने के 10 जने, बोदरे केहू नाई बा, केहू नाई बहिनी। अब हाँ घरवा में ले जाके धई देब ना, सबके घटई रहे हो, कही हम नाई पाए, हम नाई पाए, सब ऐसे कही। और करे केहू ना देखाए चटकीला बहिनी। ऐ कहा थे बड़की जिज्जी, ओ दिन रात की पानी बरस दे, समझा जोन्हरी उन्हरी के एकदम फायदा होई गवा, एकदम हरियर कंच जैसे खाद डाला बा है। बतिया सही कहा तू चटकीला बहिनी, कतनो मशीनी से भरा और ओकर हरियरई अलगे रह जात है, और जौन दऊ बरसत है न ओकर हरियरई अलग बा। देखा, अब परसों रात में बरसे न, कितना बढ़िया जोन्हरी बा है, एकदम हरियर हरियर। और बाढ़ो के चटकीला बहिनी 2 दिन में। ऐसा ही कहो बड़की जिज्जी, ओ दिन तो आए रे घास निरावे तो छोट छोट रहा, आज एकदम हरियर कंच बड़ा बड़ा हो गवा बा है। अरे मोरे माई रे, करिहइया टूट के तो भूसा हो गवा। ददाई रे ददाई, सोचत है अब खड़ी होई, अब खड़ी होई, सोचत है रचका अच्छा एक बित्ता और गोड़ ले, एक बित्ता और गोड़ ले। अरे बाप रे बाप। अरे बड़की जिज्जी, तोहार करिहाँव पिराता, हमें ऊपर से पियासो लगा बा, करिहाँव पिराते बा है। पियास तो हमहू लगा बहिनी, का करी, घमो इतना जोर होता है, नटई सुखान जाता है, का करी। ऐ कहो बड़की जिज्जी, तोहरे देवरनियन के चाहे ना कि हमार जिज्जी गई हन खेते में जोन्हरी निराए, कम से कम ले चली दाना पानी कुछ दे आई। अरे चटकीला बहिनी, जिन पूछे, हम आवत रहे, दोनों मिली के सहेजे है, एक दाई ना 10 दाई कहे है कि ले चली आए, नाश्ता पानी ले चली आए। हम रही तो बात अलग रहा, चटकीलो बहिनी है लेके आए, लेकिन देखा भतार काटिन का जनी कहाँ बाहिन, हर जाई गवन। ला बड़की जिज्जी, नाश्ता पानी ले आई है, नाश्ता पानी कैल तब गोड़ा। अरे ललका बहिनी, तू 100 साल जीबू हो, 100 साल। अई ऊ कैसे हो चटकीला बहिनी? ऊ कैसे हम 100 साल जियब? तोहे कैसे पता? अरे ललका बहिनी, अबे तोहरे चर्चा होत रहा, बड़की जिज्जी कहन कि नाश्ता पानी ना लिया अबे, और तब तक तू पहुँच गयो, यही मारी कहते तू 100 साल जीबू। अबहीं तोहर बेला भा महारानी, अबहीं की खलियान हो तू घर से, हैं? तोहे ढेर काम करत हो का? उलटत हो दिन भर? बतावल, हम खेते में आई है सुबेरे के, जोहत है अब पनिया लेके आवे करो, अब लेके आवे। पियास के मारी नटई सुखाई काटा भवा है। ससुरी, एक तो करिया टूट के भूसा होई गवा बा है, हैं? केहो बनाई असर पड़त केहू के? और दखिनाही कहाँ बा रे ललकी, दखिनाही? आई हमें का पता दखिनाही कहाँ बा है? हमें जौन कहे रहो, हम खलियाने अपन लेके आए हैं। हम क्यों ठिका ले क्या के कहाँ बा है? अरे भतार काटो, ठिका ना ले आओ तो अखिया मुने रहो का? कि अखिया का आन्हर हो, घरवा दुआरवा ना देखत हो? कहाँ बा दखिनाही? ए बड़की जिज्जी, इज्जत पानी चाहो तो मनई नहीं ला, लिया है ठूस ला, ठूस ला, हम लेके जाई जल्दी, समझू कि नहीं? तोरे ना फुर्सते नहीं बाही, लड़े बिना, कुत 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 लड़त रहत हूँ, जब देखा तब। आई देखा तो चटकीला बहिनी, देखा तो, आई देख ला तो हूँ, तो ना कबू देवरनिया सेवा पानी करथिन, नाई खाना पानी देथिन, देख ला कैसे जुबान लड़ाई रही है। एक जनी कतई पता नहीं, एक जनी आई है तो ताव बघारे हैं। एक कुल कई के उल्टा थिन ना, एक बारी हमके रोब देखावत हैं, मोटका ढेर खाथिन ना, सब रोब हमरा झारत हैं। अरे शांत रहा बड़की जिज्जी, शांत रहा, शांत रहा ललका तू, शांत रहा। चला नाश्ता पानी और खा पिया जा, जेकर जौन काम बा उ काम करे। झूठे लड़े जात हो कच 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 कच, हैं? शांत रह जा। ए, का बड़की जिज्जी, तोहू बड़ सयान हो, हमेशा जब देखा तब छोट छोट झगड़ा करत रहत हू। लेके आए बिना पानी दाना, पी तू खा तू काहे ने? ए चटकीला बहिनी हे, तू बिन पेनी के लोटा हो का? जब चाहत हू इधर पलट जाबू, जब चाहबू उधर पलट जाबू। मनई ना तो बाल्टी बने खुद बनी रहा, जहाँ रख दे वहीं पड़ी रहा। लोटा पेनी मत बना, समझू? जरूरत ना बा मोटकी जिज्जी कोरिस के बोले, मोटकी जिज्जी अकेले काफी हैं। ए नहीं तो हो, लियाई हो तो अब रखबो करबू, खाली कपरवा पे लादे रहबू, हैं? तोरे कपरवा पे खाबे लेके? रखा निचवा खाई हम दोनों जनी, और जा गोड़ ला तब से एक पे हटा। ए बड़की जिज्जी हे, कान खोल के सुन ला, नाश्ता पानी लियाई दे दिया, तेकर मतलब का? तू हमसे कामो करवाबू खेते में? बारो करी, खरो करी? चुप मार के खाए के खा नहीं लग जात है, समझू? हम गोड़ा बोड़ा ना जोनरी सोनरी, घरवो करी, भैंसी गोरू गोरुआरी करी, दुआर मुहार करी, कुल करी, आ इनके खेतवा में गोड़ी इनकर चली हैं है। बड़ सयानी तेकर मतलब जौन चाहिए तौन करवाई ही। अब देखा था भैया बहिनी बाबू लोग, देखा था तो सबे, हैं? हम का गलत कह दिया? ये कहे ना कि हम दोनों जने नाश्ता करते एक पाटा गोड़ दे, ई तंतनाई पड़ी। कौन गिरस्ती थाम ले आई मुड़े पे, दू दू जनी घरे बाहिन। हमार किस्मत ये जर गे, दजरा पुतवा का जनी कौन अघुआ रामा बियाह कराए देस। लेहड़ा भर बुढ़िया गदेला पैदा करे बा, वही लिया बियाह देना मामा आई बाऊ। चली, जब से उतरी है तबे जरत मरत है लेके सब जाल माल। कबो सुख नाई नसीब भवा हमें, हैं? ऊपर से सब ताव भगारत गई हैं। जा, ले जा, ले जा, घरे ले जा, खा जाऊ, छाए बैठ के। हमें नाई भूख लगी, जा। ए बड़की जीजी, इज्जत पानी चाहत मनई नाई ठूस लू। हया हम रख के जात है, समझू? जितना ठूसे को ठूस ले और रोब देखाओ बाद में। अब हम जात है, ई जौन रोब देखाए को देखाओ। जा भतार काटो, जा। पेट तो हमार वैसे भर गया, नाश्ता का तू लेके आए रहो, जीव जर गया वैसे हमार, सुलुग गवा हमार देह। भतार काटो लोगी छाहे बैठी हैं तो बहस रेले हैं। जाना भैया बहिनी बाबू लोग, ई मोटकी हथिया ना, अपना खाली रच के करे और दूसरे फुसुन्ना लगाए दे, हे कह दे, हो कह दे, हे कह दे, एकदम डंडा करे रहत है। सोए बैठे में पल्ले कह देत है, बतावा, इतना चराइन घाम होता, अब बीमारी हो जाए त दवाई करी, छछोन्ना रहो, भैंसियो। ए बड़की जीजी, चला हो, बड़ा तेज भूख लाग बा, चला नाश्ता कर जाए, देखा काली आई बा है ललकी बनाई के। हाँ बहिनी, चला खाए पी लिया जाए, उन्हन तो दावा गिर हैं, देखत हो, दावा देखाए गइन, ना खाबे त कैसे करबे, हैं? कैसे खटब?